वाली छोड़ दो, पीछे वाली छोड़ दो, हाँ। और पीछे वाली के धई रखा। आगे वाली छोड़ दो, पीछे वाले के छोड़ दो, पीछे वाले के धई रखा। आगे वाले छोड़ दो, पीछे वाले छोड़ दो, पीछे वाले के धई रखा। आगे वाले छोड़ दो, पीछे वाले के छोड़ दो, पीछे वाले के धई रखा। ई का बोला था भैया? ई का बकत है कि आगे वाले छोड़ दो, पीछे वाले छोड़ दो, पीछे वाले धई लगा? सोच रही कि आखिर बोल क्या गया है बंदा? ई हाथ कहाँ है? पहले इसे ढूंढो, पहले। पता लगाओ। पहले ढूंढो, ये हाथ कहाँ है? ई का भला बजा हो? देखी तो किधर गवा? किधर गवा? अबे हिट रहा है। अबे हिट रहा है। वत बैठे, वत, वत, वत। वत बैठा है, इनका कोई बुलाओ। लाठी ले, लाठी ले। लाठी ले, लाठी ले, लाठी ले, लाठी ले। यार, ये गुड़ हो जाएगा, कहाँ कहीं के कहाँ करे हो तुम दो जने? अरे, हम तो नहीं गए हैं। ये सब लड़की नहीं है, कुछ गया हो, तब तो कहीं नहीं है। अरे, कुछ नहीं कहा, हाँ। लाठी ले, लाठी ले। आगे पीछे के छोड़ तो पीछे ले धरे लगे। ये क्या मतलब का हुआ? देखो। ये क्या मतलब हम ना आए? अरे तो ये कैसे हमका कह दे लाठी? अरे पूछो इनसे, कैसे कह दे? हम पाँच बार कैसे कह दे? मैं पूछ तो ली, हम कहे, हम पूछे नहीं, हम अरे इनकी गलती तो हम मार दे दी ना। हाँ? हम नहीं। मैं पूछो का कहीं नहीं। का इसका मतलब का बा? हाँ। आप बता दो कैसे कहे उनका तुम? अरे बच्चा, तो बैठियो तो बतेबे। हाँ, हाँ, बैठ गए, बैठो। हाँ, बैठो, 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 बैठो। हाँ, बैठो, बैठो, बैठ, बैठ गए। हाँ, तो इनका लड़का बैठे हो। हाँ, हाँ। तनी पानी ऊपर गरम छोड़ लो, ते दिमाग ठंडी हो जाए। हाँ, हाँ, बताओ। पानी गरम, हाँ, अरे, पानी का दे, अरे, पानी। ना ले भैया, अरे, गरम छोड़ लो, दिमाग ठंडी हो जाए। पानी, तब दिमाग ठंडा कर लो, आराम से, आराम से सुन लो पूरी बतिया। अच्छा, अच्छा। कान खोल के सुन लो, कुछ कहा था। अच्छा। ये चीज है। हाँ। कि जैसे बचपन में रहे, हाँ। तो कुछ जान पायो? नहीं जी, नहीं जान पायो। बचपन में नीक बेकार कुछ जानो? हाँ, नहीं जान, कुछ नहीं जान पायो, है नहीं? हाँ। तो ओके बाद में बुढ़ापा में जो बुढ़वा आदमी देखे हो, नहीं देखे हो? हाँ, देखे। उनके दांत, हाँ, उनके दांत गिर गए, हाँ। आँखी से देखात नहीं है, काने से कुछ सुनात नहीं है, हाँ, हाँ। हाथ पाँव से चलत नहीं है। हाँ, तो वो सब जब नहीं चलत है, हाँ। तो वो कुछ कह सकत है? हाँ, कुछ नहीं कह सकत है। कह सकत ना, कोई सेवा कह सकत है? हाँ। तो का कह सकत, जवानी में तो कह सकत है? हाँ। तो जवानी में कह सकत है बच्चा। हाँ। तो ये बताओ कि बचपना में है नहीं जान पाइन कुछ, हाँ। तो बुढ़ापा में कुछ नहीं करते हैं। हाँ। तो जवानी में है जब कह जाओ अच्छा काम करियो तब तो मजे में रहियो। हाँ, हाँ। तो जवानी में है जो अच्छा कह लो तो वही कहे थे कि आगे वाली छोड़ दो, पीछे वाली छोड़ दो, हाँ। और पीछे वाली की धई रखा। अरे तो उनका मसल दो। समझ पायो का कही है? या बात। तो ये जो बताइन है, हाँ। हम जान नहीं, पता नहीं अनजाने में का कह डाली यार। इसीलिए कहा तो सबसे पहले आदमी बात समझना चाहिए। बात ना समझे, पहले बोला लाठी लाओ, मार मार लगा रखी है। अरे अब हम तू नहीं जानता तो अब हमें जेल हम चले जाते, जेल हो जाते, यहू बर्बाद हो जाए। लाठी तो का होता है हमारे साथ में? बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, और काम बिगाड़े आपनो और जग मा हुए हंसाए। अब बहुत अनर्थ हो जीते। गलती मांगो इनसे और चलो अपने अपने घरे चलो। ठीक है। जा बच्चा, जा, जा, जा। और जो है, बहुत बड़ी गलती हो गई, बहुत हमका जेल पहुंचाई दी। कोई बात नहीं, कोई बात नहीं बच्चा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, गलती लड़कन से होता है बच्चा, जाओ, जाओ, जाओ। चलो, हमका माफ कर दी हो, जाओ, जाओ, जाओ।